मिल तो गइन, चली पूछी का राज है, आखिर कौन सी ऐसी लॉटरी इनके लाग गए। अरे प्रीति, ई बताओ, अरे कौनो लॉटरी वाटरी लाग गए है का तोहर? अरे काल अपने दुआरे मार तड़ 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 तड़, पड़ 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 पड़, गड़ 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 गड़, घड़ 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 घड़, मार गोला प गोला, मार खूब धड़धड़वाए रही हो, दगवाए रही हो। अरे तो काहे न दगवाई? अरे ठेकेदारिन होइ गए, ठेकेदारिन। ठेकेदारिन? और नहीं तो का। अच्छा, पियड़ सियड़ बखड़वावे का? अरे भगत्या राजू। हाँ। अरे दारू के ठेकेदारिन, दारू के। यानी मतलब तुम्हें दारू वारू बारे में काफी नॉलेज है, तब तू ठेकेदारिन भई हो, आए? और नहीं तो का। अच्छा ठेकेदारिन, एक बात बताओ, अरे कौन कौन दारू तोरे का मिलत है? अरे कच्ची, पक्की, देसी, अंग्रेजी, ईयर, बियर, सब। अच्छा। हाँ। अच्छा ठेकेदारिन, ई बतावा, कौन सी ऐसी बियर है हाँ? जो कभी पी नहीं जाती? अंडरवियर। अरे वाह ठेकेदारिन, तुम्हें काफी नॉलेज है। अरे ऐसे थोड़ा ठेकवा पाए हैं। ठीक ठीक, जय राम ठेकेदारिन, जय राम। अरे राम राम।